जोर से बोलो, जय माता दी। जय माता दी। अम्मा, आरती होई गए और भोग भी लगाई दिहन भगवान जी के। अब प्रसादो बाँट दे अम्मा सब जनी का। हाँ, हाँ, दुल्हन, बाँट दा प्रसाद। आ जौन ये देखा ललका दखिना है, इनके सबन का दे दा, बाहर देख ला, जे जे हो सबका बाँट दा, ले ये सबका बाँट दा प्रसाद। ठीक बा अम्मा, जाते बाँटे प्रसाद। ये दखिनाही, काहे गुस्सात हऊ? ई ले प्रसाद, पहिले तुहिन का लाई के देबे। देखत हऊ ललिका, देखा, देखा तनी दखिनाही कैसे गुस्सात हईन। परेशान, परेशान, बहुत परेशान करत है ई मोटकी। ना छोड़ब एका, ना छोड़ब, बहुत परेशान कइके रखती है बा। ये दखिनाही, का होत बा तुम्हें दादा? ये मोटकी, तै ना जानत है का होत बाटे? तै ना जानत है? जान के अनजान बनत है मोटकी, जान के अनजान बनत है। तोरे के नाते, खाली तोरे के नाते आवे के पड़ा हम्मैं। बहुत परेशान ते करत है, बहुत, खाली तोरे के नाते आवे के पड़ा हम्मैं। अरे सासू अम्मा, के आई गे दखिनैया के ऊपर? हमरे तो बहुत डर लागत बा सासू अम्मा। अरे मोटकी, लागत है अपने सबन से बहुत बड़ी गलती कौनो भई बा, कौनो बहुत बड़ी गलती भई बा। ये जौन है एके ऊपर, दखिनैया के ऊपर भगवती माता रानी आहिन, भगवती माता रानी आहिन, लागत है अपने सबन से बहुत बड़ी कौनो गलती भई बा। अरे माता रानी, हे माता रानी, भूल चूक गलती क्षमा करा, क्षमा करा माता रानी, हे माता रानी। शांत होइ जाओ माता रानी, शांत होइ जाओ, भूल चूक माफ करा माता रानी। कैसे कइ दे ओका माफ, कैसे कइ दे ओका माफ? एक दिन के गलती होई, एक दिन के? रोज के ओकर गलती है, रोज के। कैसे माफ कइ दे, कैसे? हे माता रानी, के होए ऐसन कि जौन बार बार गलती करत है? के होए माता रानी, केसे रोज बार बार गलती होत है माता रानी? अरे वो मोटकी होए, मोटकी, रोज रोज ओसे गलती होत है, रोज रोज। हे भगवती माता, शांत होइ जा, शांत होइ जा भगवती माता, शांत होइ जा माता रानी, शांत होइ जाओ, ओकर कौनो हल निकाला जाए माता रानी। हे माता रानी, कौन ऐसन गलती होइ गई हमरे मोटकी पतोहिया से? माता रानी, कौन ऐसन बड़ी गलती होइ गई कि आप बहुत नाराज होइ गए हैं? जौन गलती होई ओका हम सुधार कराए माता रानी। आप बतावें कौन गलती भई बा हमरे मोटकी पतोहिया से, हम ओका सुधार करवाए माता रानी। अरे ई मोटकी वैसे ना मोटाई के 14वाँ साँड़ भई बाय। वो जौन रतिया के बचा खुचा खाना खाई लेत है, सुबहिया उठत है, पहले खात है, ओके बाद खा बनाए के बाद पहले शुरू कइ लेत है, खाई लेत है पेट भर के। दुइ ठो अगरबत्ती ना सुलगावत, हमें ना चढ़ावत कौनो चीज, कौनो चीज ना चढ़ावत, पहले कुल अपना खात है। तब ई मोटाई के इतने भैंस के नाई भई बा ई मोटकी। बहुत, बहुत ज्यादा हमें से परेशान है, बहुत ही हमें परेशान करत है मोटकी। अरे मोटकी, तै ई कुल कारनामा करत है? धान चाउर ना चढ़ौते माता रानी के, दिया बत्ती ना करते, अगरबत्ती ना सुलगौते, तो कहत रहे रोज हम पूजा पाठ करी थे, रोज हम धान चाउर चढ़ाई थे, अगरबत्ती सुलगाई थे, हम कुल करी थे। बहुत घमंड रहा मोटका तोहरे ऊपर हमें, लेकिन आज कुल घमंड टूट गए, कुल पता चल गए, खाली ते अपने चक्कर में रहा थे, खाली अपने चक्कर में, केहू भला ना चाहे वाली है। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें ऐसे ना करे के चाहत रहा अम्मा, हमें माफ कइ दा, माफ कइ दा हमें अम्मा, अब ऐसन गलती ना होई। हमसे का माफी मांगत है रे मोटकी, हमसे? जा भगवती माई से माफी मांग, जा। हे भगवती माई, हे माता रानी, हमें माफ कइ दा, आइंदा अब हमसे ऐसन गलती ना होई। अब पहले हम नहाइब धोइब, चाउर चढ़ाइब, अगरबत्ती सुलगाइब, ओके बाद हम कुछ करब। हे माता रानी, हमें माफ कइ दा। अब बिना तुहें भोग लगाए हम अपने मुँह में एक अन्न का दाना ना डारब। भगवती माता रानी, हे माता रानी, हे भगवती माई, हमें क्षमा कइ दा माता रानी। हे माता रानी, भगवती महारानी, इनका माफ करो, क्षमा करो, क्षमा करो माता रानी। आप ही के लड़का बच्चा हुए, ऐसे तो गलती होवा करत है, अब ऐसन गलती ना करिए, क्षमा कर दो माता रानी, क्षमा करो। फिर ऐसे गलती करबे? फिर करबे ऐसे गलती? तोसे रोज रोज ऐसे गलती होत है, फिर करबे, बता? नहीं माता रानी, नहीं, अब ऐसन गलती ना होई माता रानी, अब ऐसी गलती हमसे ना होई, क्षमा करा माता रानी।